अरे बाप रे, कितनी पागल तय है भगवान। का पागल है हम? कौछली चावल लियावे, चम्मचे चावल लेके आए। यार दोस्त मिल गए सरवा को, वहीं समय टूट गया यार एकदम। चली खाना साना खा लेई। का हो, कहाँ बाटू? घरा का ही। कुछ बना वना हो? हाँ, बना बा। हाँ, तो लेके आवा फट से। ऐसे ही टहरी हम? आवत है। घुसरी रहा घरे में हरदम। ले आवा फट से। आज खनवा आ जाए कि ना आए? सरवा यार, करम फूट गया लगा। ले, खाई ले। का ले सरवा, करम फूट गया हमार, जवन पगलेट मेहरारू मिल गई। झुरान रोटी के तनिस दाल लइके आवत हईन, का खाई हम? वही खा। का उहई खाई, उहई खा। का खाई, कुछ का बताई, समझे में ना आवत। अगुआ सारे के चक्कर में हम तो फंस गए। एकदम सरवा हमारा ही किस्मत फूटा रहा। कैसे फूटा रहा? कैसे बताई, लेके आओ झुरान रोटी और दाल दे दू है, चावल वावल आए कि ऐसे खा जो हम इतना ही खाबे। चावल लेबे? चावल लेके आओ फट से जा। आवत है। आवत है। रोटी ऐसन बनाए बा, आधा कच्ची आधा पक्की, राजू, इ त ओल्हाता ही ना सरवा। जौन पगलेट मेहरारू सरवा को भेंट होई, हमरे किस्मत में नहीं रखी रही, पता नहीं बैठाई रही हमरे किस्मत में। लइके आओ रे चौरा। यार एकदम से। ला, ले चावल। अरे बाप रे, कितनी पागल तय है भगवान। का पागल है हम? कौछली चावल लियावे, चम्मचे चावल लेके आए। कलछुलो नहीं। इतना बड़ा बड़ा तुम्हारे जितना लिया है, इतना बड़ा बड़ा कोनरा हमरे फंस गया तुम में। कितना खात तू? निहारा मत कितना खात है। कहे ले जा, कलछुल से लेके आवा। कलछुल लिया है ना? कलछुल हवी? तब का हो? कलछुल हो? तब का हो? तब का है? तब का है? पागल का तब का। जबान लड़ावे आई गई है। कैसे लड़ाई है जबान? अरे भाई, जवन तमाचा मारा भाई, चली जाओ, रुइया में भाई। दा खाली का मारा, दा खाली। खाली दा, खाली, खाली करबू बस। अबे, एक झउआ खाऊ है अंदर ही। कम पड़ गया। आए रहू डंगरान लकड़िए। बुद्धि हव ना खाली बस। चावल लेके आऊ, जवन तू थाम लेके आवत हऊ, ई इतना हम चावल खाब? एक कलछुल चावल ही रहा। कलछुल हो, कलछुल हवी? तब का हो? चिम्मच हव। कलछुल लेके आए, इतना छोट के प्लेट लेके आए। जा, अच्छा, भाग जा, दिमाग मत खराब कर अब। दा खाई ली तब जाई ना। फेंक देबू बाबू, बना खाई लेबू ते। सुन, सुन करथन खाली। खाबा के ले? अबकी पारी अगुए सार चापब चलत हई। मिले हमसे। तोहरो हिस्सा लिया रे, अपनो हिस्सा लिया रे। तू कुल खाई ना। एक रोटी दे रहा सुखान, हमरा हिस्सा तोहरा हिस्सा करत हऊ। पागल करतौ का। ओ सार हमारे ऐसे कहत कहत थक गए, जिन करावा, जिन करावा। सारा हमारे बाबू घेरे रहेन। जैसे फंसान ना सार हमें, तब से छोड़े ना हमार जरून। बहुत सबके घेरत हन तो। बहुत घेरत हन। हमें ना देबे खाए के? कपार मत खा, जा अब घरे में। एक आए है रोटी, हम जात है। नजरियावा भी ना। इसे कुछ कुछवा ताके देखा इसे। हमें दिया ना खाबी तो हमने। तोहे का देई? जो भाग, जो भाग। जा, हमने, हमें जा, हमने। इतनी फूहा बा राजू ने दलिया सरवा को एकदम नमक ही झोंक देबा। अरे बाप रे बाप यार, ई तो पियाए ना भाई। बड़ी फुगर बा, हम खाबे ना करब। देखे, पानी देबे ना करेस। ए, तेरी फुहरी मेहरारू की। एकदम से बउचट बा राजू, बउचट। खाना देही, पानी देबे न करिही। चली भाई। बस। एक तो बियाह ना करत रहे, करबो करे तब है आगल पागल मिल गए राजू एकदम। क्या बताई सरवा राजू एकदम। देख, ए, क्या तू एकदम पगला ही रह गया तू, भगवान। अब मैं खाऊ ना है? नहीं। पगलेट रह गया एकदम, हम ना जानत रहे, ना जानत रहे। अगुआ सार चाप उलट गई कौनो दिन। भैया जय राम। तोप लखट से। बे, बहुत पागल बा राजू। आई गया तू सब राजू बिना मतलब के। आई के यार मिले आए हैं, चलबा यहाँ? चला त हम कहे आवत है ना, तब से का जरूरत, चला आए। लेट होए लगा रहा भैया, यही मारी हमसे घड़ी देख के परेशान। तो हाँ, ढेर लेट होता, लेट होए लगा। अरे जो लियाओ, अब का देखत है, आए हम बैठाओ। तब भैया समय से चलबा ना? हाँ यार, चलबई करब। चला, हम बैठ जात है। ए, रुका, कहाँ बैठ गया, टूट गया यहाँ? ये भैया, ये दांत धसा था। हटा। तोड़ दे, जाबा राजी नहीं है। तोड़ दे भाई, कमाओ, वो चाहिए जब चमचा। ज्यादा टेन ना जिन, बाइक का जनी का। ये के कहाँ ले आ राजू? अरे, आवत रहा संगा पीछे आले से। बे, राजू नहीं तो भैया, हमार चमचा पा, भैया। चला, हमें कुर्सी पे बैठ गया था। भैया, हम जाते जाना। जा भाई। हाँ, एढ़न के संगे आवा जल्दी से। हम आवत, जा भाई, जा, हम कहीं काम बा, कुछ कहीं आवत ही। ये भैया, देती। अब बैठ के बुलावत हन तो हैं। ए पर। कपारे बैठ जा। मैं हाथ ना तो है मुझे गए। ऊपर बैठ। अच्छा। हाँ। भैया, देती। खोल दे, देखे भी कहत बा। ना। का पाऊ बच्ची, चमचा, ठीक है। ई भगवान। हाँ, सही बा। बहुत सही भगवान, बहुत सही। जैसन तैसन जोड़ी मिली गई ननकू भाई। बहुत सही। अब ये सोचत रहे भगवान क्यों भेटाई जाए। और भौजी, हाल चाल ठीक बा? ठीक बा। ठीक ए भैया, बा। भाभी एक्का पाऊ पा। का कहत बा भाई? भैया कहत भौजी बहुत सुंदर हैं, एकदम बढ़िया हैं, 100 में 100 परसेंट। अरे सुंदर हैं, तिनसे हम उबा उबा है। पूछे अगर जोड़ी ला दोनों जन, बाप पगलन जोड़ी सही बा, पूछे तो कराई दी बियाह दोनों जन। बियाह करबे? भैया, पाऊ बा, समझा, एक्का मारे पूरा सही हो जा, फोचो वाले। भैया। ए भैया, ई त कहा था बियाह करे बिना, कहा था भैया जोड़ी ठीक बा, एक्का पारे, मतलब मारे सरवा हम आए। नाही भाई, मारा पीटे में ना, अगर जमत दोनों जने के भाई कह ले जा, इनसे हम एकदम ये कसम थक गया है। ई सरवा हमें मारे बिना कहा था। समझा भाई, हम एकदम थक गए है। बहुत भगवान, हे भगवान, जय भगवान की, जय भगवान की, बहुत सही भगवान, खुश भाई भगवान हम। क्या कराई दी? जा झाड़े नहीं ते। यार मारा सारे पागल सारे ना सुधरी अभी। तब मारा था सार। जब के तब का भौजी, भौजी तक सटा रहे। यार। भैया साहब मारत हैं। सब चला गया, नहीं जाते हैं, नहीं जाते।